तो पुलिस की नौकरी और सड़क किनारे ड्यूटी, बहुत बा रिस्क। साले साइकिलियो वाले ठोक के चला जाते हैं। ऐसो टाइम तो होइ गइ बा, हमार मेहररुआ बहुत प्यार से घड़ी देहे बा, चली ना तो ठोक देइहैं कौनो। बहुत घड़ी देख लिया साहेब, बहुत दिन से ताड़त है, अब ऊ हमार होइ गए। बताई तब तो का मिला। हैं? साहेब, देख के चला। अरे, हम देख के चलब, कितने देख के चलबी? ज्यादा बोलबे साले, अंदर डाल देब, ठीक बा? अरे, नाहीं साहेब, ऐसा ना करा, अब ना भेजब, अब भेजे के जरूरतो ना बा। हाँ, ध्यान से चले, आराम से, ठीक बा ते? हाँ, हाँ, ठीक बा। तो यार, हमरे माता श्री कहे रही हैं कि चोर उचक्का बड़ा घूमत है सब मा, वो पर्सिया उर्सिया तो ना मार ले हैं। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। पर्सिया त बा यार, बहुत देर हो गई निकलत। अरे, बहुत देख लिया घड़ी, अभी हमार घड़ीवा ले तो ना लाग हो। जान के हमका लागत बा। साइकिल पे बैठली, रुका तो। अरे, अरे। तो मतलब 12 मुल्क के जब पुलिस ना पाई है, पाई नहीं है। अरे भाग हमार धन्नो, हमरे मेहरारू के अनमोल चीज रही उ। अब दौड़ा ले बा, ये जंगले बचे के रास्ता बा। कानून के हाथ ना लंबा बा ना, हम दुबई से तूका खींच लाइब। कहाँ गया तू? धन्नो, अब तू चल ना पउबू, हमें लागत बा। जहाँ तू ना पहुँचबू ना, वहाँ कानून के हाथ पहुँचे। अरे थकाई लग गए। ई चोरवा तो यार पुलिसो से तेज भागत बाटे। जंगलवा में भागबा, कहूँ एक गैंग तो ना न का यार? हमरो नाम विपिन भावकारी है, जनतिन ना है। पकड़ लाइब इनका हम। हाँ, हाँ, हाँ। हुर्र, हुर्र। आ कुल छेड़िया कहाँ चली गई? लागत बा जंगलवा में कुल भाग गया। बैठ के सोहताई ली आपन, अइहैं चर चबाई के। बुढ़ौती में हाथ पाँव सब चलत है। तब तक तमकुए खाई लेई। यहाँ जंगलवा में के आए। अरे दादा, कौनो लुका के रास्ता बताउते। बचवा, कहाँ से भाग के आवत है, इतना हाँफत है? अरे दादा, ठीक पुलिस वाला बा, सारे घड़ी भैया चुराए ही, उ सार दौड़ा ले बा। रास्ता बताउता कौनो, लुकाई जाई हम। रास्ता तो बा एक ठी भागे के। बताओ दादा। लेकिन पुलिसवा घड़ीवा काहे चुराया है? अरे दादा, वो सार घूसे लेके तो का ले बा, बड़ी महंगी घड़ी बा। अच्छा। हाँ, बहुत दिन से देखत रहे। बहुत घूस ऊस लेत रहत पुलिसवो वाले। हाँ। भले मार ले हा। हाँ, अरे बतौता ना, पकड़ ले सार, बहुत मारे हमका, बंद कर दे अंदर। रास्ता तो बहुत सही बा एक ठी, ऐसे सीधे जब जाबे, हाँ। तो ओहमू चला जाया, हाँ। ओकरी बाद ओहमू चला जाया, ओकरी बाद सीधे चला जाया। हाँ। ठीक बा। समझा कि ना? हाँ, समझ गया दादा। अच्छा, ई बतावा। हाँ। एक ठी घड़ी के ताई काहे ससुर इतना बड़ा सिपाही होइके एकरे पीछे पड़ा है? कौन खासियत यह है एमा? अरे दादा, ई बहुत महंगी घड़ी है। हबलाट के देखत हा? हबलाट? हाँ, 5.5 लाख के आवत है। 5.5 लाख रुपया? हाँ। तबे तो रपटेन बाटे। अरे दादा, देखा पुलिस आवत तो ना बा। आवत बा, वह देखात बाटे कोनवा पे। हाँ। डंडा लइके दौड़ा बाटे। अउ देखत बा हमका तुमका बतलात। हाँ। बा जा, भाग ले, निकल ले तू जल्दी से। अरे दादा, अब हमें ना तू भागा। अरे हम काहे भागा बचवा? अरे दादा, उ देखे बा हमका तोका बतलात, रस्ता बतावता हमका ए मुँह ना। हाँ। तोका वही मुँह पहुँचा दे अंदर उ। भागा ना, जाने हम तू गुइया काहे का? हम काहे के भागी? अरे उ जाने गुइया आया हम तू। गुइया? हाँ। अरे हमका पकड़े तो हम जाब थनवा, छूट न जाबे, हुआँ तो पता लागे सही और गलत का बा। छुटबे ना। काहे का? एका बतावा, मुकदमा होत है अपने किए, कै दिन लाग जात है ओका खतम होए में? अब बचवा, मुकदमा त हियाँ 100 साल, 200 साल चलत है, सही यहाँ कि गलत आई है साबित करे मा। तो जब जाबे थनवा में तो कहिए साबित करे में 100 साल तो कम से कम लागिन जाए, उतने में तो तू ना टपक जाबे। काव करी फिर हम? करा भागा। सही कहा था बचवा। आवा। अरे ससुर, बड़ी जमाती होई के। अरे बचवा, हमहू के लई चला। अरे तोरे चक्कर में का हम जाई जेल? अरे ददवा, केतना तेज भागत बा यार उ। लागत बा चमन क्रॉस पेलत बा का? अरे, तोहरे घड़ी के चक्कर में हम एकदम से गुनाहगार बन गए। अरे दादा। हाँ। अब हमका ये मुड़ मुड़ के पकड़वा दे रहे हैं। अब बतावा कौन मुड़ जाई? ए भैया, तू वह मुरी भागा, वह मुरी, हम सीधा यह मुरी भाग ले। भागा ना, अउते होए। भाग। बच ल्या। जा, जा, जा। आवत नाही ना। अरे, तो सारा उ रपटे बा। भागा। अरे, मोर छेंगड़िया। या बाटी मोर छेंगड़िया। पकड़ा भैया, हमार छेंगड़ी मिल गया। छेंगड़ी छोड़ा, पहिले भागा। अगवे खड़ा, अबकी यस लोकाउप जाए माधोपुर में गिरे ही। मारा। ठेकेदार, लाग गए, लाग गए। मार चांस होता, होता, लाग बा। जा यार, चूतिया बना दिया तू सब। बोले वाला खेला ना। माधोपुर में मारता है यार। कि हम चलता ही मारे। देखता हा, लोके वाले बचा रहा ना, एक साथे उड़ जावे, बहुत दूर जाके गिरबे, रंदोली चौराहा तक ले। चली? क्या? जानत रहे लोग न पहुँच गया। अरे! चौराहा पार करत रहे, होई गए। ऐसे कतरिया गया, एक बजरिया में गिरे। ओ, अटक गए, अटक गए, अटक गए। तो ये सबका होई गया, वैसे मारब जाके महेशपुर के, और महेशपुर न गिरे तो एक कटैया जाके बगल से गिरे। तो सब ना पता पर हमार बारी है, ऐसे मारब ना। होई गया, होई गया, होई गया। होई गया, होई गया। सचिन, पिला नंगा कइ दी कि वो लगाई डंडा में? नंगा कइ दी। नंगा कइ दी? हाँ। ए ला नंगा होई गए। कौने मुरी जाई? ओहमू तो ओका हम भगाई देहन चोरवा का। एहमू भाग जाई। लड़के यहीं खेलत हा। अरे हे लड़के, हे, हे, रुक जा, रुक जा। दादा, का बा? अरे बचवा, हमका बतावा, कौनी मुरी कहीं गल्ली होत तो हम भाग लीत, हमरे पिछवा पुलिस लाग गई ब्या। मूरी त बहुत बाटे, लेकिन का करे, तुका पुलिसवा पकड़त बिया। अरे का बताई बचवा, एक ठी चोर अब आए रहन। हाँ। उ पुलिसवा के उहे घड़ी चोराए रहन, और चोरवा हमरे लगा चला आया, बचे के ताई रास्ता कहिस, हम बताए देन वहीं कहीं जा। चोरवा भाग गा? चोरवा के हम भगाए देहन। अब पुलिसवा जानिस हमहू चोरवा के साथे ही, हमहू बचे के मारा भाग ही। हम तो कहत बाटी भैया बताए दे कौनो कहीं रास्ता में भाग लेत, कौनो के मूरी कहीं भागी। रास्ता तो बहुत बा, यहीं कहीं बाटे। देखते भैया पुलिसवा आवत तो नहीं ना? देखात तो बा, आवत बा। आवत बा? हाँ, आवत बा पुलिसवा। अरे, अब हमार कहा माना तो तुहू सब भाग ल्या। का ओकरा में से भाग ली? न भगबे ना, तो पुलिसवा जानत बाटे, बतलात देखत बा हमका तुमका सबका ना, उ जानत बाटे तुहू हमार सबके गुइया हया। अब तू रास्ता बतावत है, उमू उमू, अब्बे तुहिन सबका पकड़े, हमार कहा माना भाग ल्या। जा दादा, हमरो सबका फंसाए दे तू। अरे हम तो कहत ही भाग ल्या ना पकड़ा जाबे। अरे थानो हम तो पता लाग कि घड़ी वो चोराए बाटे। अरे बचवा, ई बतावा, अपने हियाँ जब मुकदमा उकदमा लिखा जात है, तो कै साल तक चलत है? अरे, वो तो चला 100, 150, 200 साल तक। बतावा, 100, 150, 200 साल चलत है। और तू सही अहा कि ना सही अहा, ई साबित करे में तोहका 200 साल लाग जाए हियाँ, वहू से ज्यादा। ई जानता है अपने हियाँ पुलिस ही आए। मार मुकदमा रेला बाटे, देखत हा दीवानी कोर्ट कचहरी में, तू सही है कि ना, तुमका साबिते करे में बहुत समय लाग जाए। हम तो कहती बच के भाग ल्या, बच जाबे तो ठीक बा, ना तो फिर पकड़ा जाबे तो बहुत मुसीबत हो जाए। ए, चला पैसा भाग चली। आवा। चला। कौनी मूरी कहीं बताए रहा? एक ही, एक ही है। और तू कौनी मूरी कहीं बताए रहा? यहीं कहीं भाग ले दादा। हाँ? यहीं कहीं भाग ले। चला तू अपन गुल्ली उल्ली ले ले, हाँ? तब तक। अरे अपन गुल्लिया डंडो बटोर ली। अरे रोक, रोक। अरे दरोगा साहेब। रुक तो। का भा भैया? ई बताओ, उ ददवा कौन रहन है? ददवा वही बकरी चरावत रहा, मैं सबसे रास्ता पूछिस भैया, दरोगा साहेब। वह रहन ना गिरोह के उ सरदार, वह रहन ना? हम ना जानित। चल बताओ पहले कौन रहन उ, न साले जेले में बंद के तेका, ठीक बा? हम जनबे तू बतउबे अब हमें। साहेब सिर्फ हमसे रास्ता पूछिस है, हम कहेन यहीं मुँह कहीं चला जाए। ते वो है ग्रुप के, ठीक बा? ददवा तुसे बतियात रहे, हम देखी नहीं। अरे साहेब, हम खेलत रहे, वहीं कहीं आई भाई, ले पूछिस चला है। जेल में बंद के दे, जानता है? अरे साहेब, छोड़ दे। तेका पता बा कि ना कितनी महंगी घड़ी रही, जोन चोरा के लेके चोरा भाग बा। अब हम चोरवा के देखबे ना करें तो कैसे जानी पहले घड़ी बा? घड़ी छोड़ा, जानता है, वो घड़ी रही है हमका, हमार मेहरारू दे रही, जानता है, एनिवर्सरी गिफ्ट। तुमको पता बा कि ना? कि ना, उ साले हमरे मेहरारू हमार गिफ्ट दे रही, ठीक बा, एनिवर्सरी में। अच्छा साहेब। जानता है कि ना बहन? अब पहले ही बताओ, ददवा के नाम बताओ ते हमें, ठीक बा? न थानवा में लेके फट्टा फट्टा मरवाए ते का। साहेब, हम जानित ना है। सब जानबी ते भाई, सब बतउबे। चल पहले थाना चल। अरे साहेब, हमें छोड़ दे। थाना ते ना, हम घरे बहुत मारा जाब साहेब, हमें छोड़ दे। देखा पता भाई, अब तोरे पीछे कानूनी कार्रवाई, ठीक बा? घड़ी का छोड़, जानता है? दिक्कत का बा? हमरे मेहरारू हमार गिफ्ट दे रही हमें ओका। तो चल, सब प्यार के मामला है, तू का अरे साहेब, हमें छोड़ दे। सार, इतना घड़ी चुराए हम, बड़े बड़े आदमी को, अबहीं तक सारन कौनो इतना पीछा ना करेन, जितना सार ई करिस। हेमा हमका सार कुछ औरे मैटर लागत बा, कुछ औरे मामला आटे, तबे सार ई इतना पीछा कैली, दौड़ा के मार डाइस। अब चला, अबहीं तो बच ले ही, भाग ली, कहूँ हमका दूसरे मुल्क जाए के पड़े।